का बहिनी, हम तो चराउते रहे बोकरी। तो हम का करी? लेके आऊ? तोहई भर चराऊ? हाँ, तब का? हाँ, तब का? हम चराई थे, ये चना रखाई थे, आँख मारी चराई थे। ए भैया, आ गई। हाँ, चना रखावा तू तो चना अपन तू देखा, हम बोकरी चराऊ। छेड़ बोकरी जहिया पराई ने, अब ये ते दौड़ दौड़ी आवत हईन, छेड़ बोकरी परत हईन, तू चरावत हऊ, अब परत है तो का करी? अब वैसा चरावा। ठीका लिए आई कर? काहे के हमार ठीका न लेब, तोर ठीका हम ले आई का छेड़ी बोकरी? छेड़ी बोकरी के ठीका ले। ठीका हम थोड़ा ले आई तो आवे दौड़ दौड़ हमार खेत कुल खात हाँ, बोलाए ला पर पतोहू, देखा का करत है। पतोहू हमार होता तो चरावे ना देता, जानू कि नहीं? अरे जा तू। इतनी जबरदस्त हमार पतोहू रही। हाँ। और तू आइ के आई चरावत हऊ, हमार चना चरा लेत हऊ, सरसवा, और चरावत तो बटवाई की। अब चराऊ ना तो कहाँ जाई तब चरावे? चरावे कतौ अंतई ना न बारी बगल। अब तो हाँक ले जा तू इतना गदरा। ना हाँका हो, काहे के हाँकी? काहे के ना हाँकबू बहिनी? अरे बहिनी, चराऊ, कहाँ जाई? जबरदस्ती न देखा तू आई हऊ, चरावत हऊ हमार सरसों चना। ई बभने कहवे। बभने कहवे, बोए त हमही है, बभन आए बोए। बोए त है, उ का करे? बतावा, काटा भाम बभन बोए बा कि हम बोए है? अब तू अपने मेहनतिये भरे ठेकेदार हऊ, कुछ चरबो करिही उन्हन। अरे चराई कतौ बारी बगैचा चराई, उसरे परे में चराई का, चनवा में चराई की बात है? नहीं भैया, इह बड़ौरा। चनवा सरसैया ना चरी। कहाँ जाए तब? अच्छा बतावा तू, आज इहे बतावा तू भाई हम करी। अरे तो बारी बगैचा तो बतावत है, मनई कतौ अड़के सड़के चरावा तो बारी बगैचा बगैचा में चर के उबियाई गए ना। हाँ, तो आज कहें हम चना ओरी चरा, चना मेलवन रहा है। हाँ। कहीं ना आज चना कोरी चरा, कुछ सरसों मिले, कुछ चना मिले। हाँ, तो एक मारी मेलवन चरावे चली जाऊ, पतोह हमार होत तो हीटे न देत, जानू कि नहीं? जा बोलाए लियाओ पतोह। केहू साग आवे, खोंट ले जाए भाई, तीन चार जनी आई हैं, खोंट खोंट गई हैं, तहरा की गए। तो वो सभी ना मानी नहीं है, अब एक जनी आवा, अब तियानी नहीं आई नहीं। जा बेटी। अच्छा भैया, अब ना लेके आऊ भाई, अब बाद में लेके आऊ फिर। एकरे बाद हाँ, तब कटे चोटे चाहे जैसे मर्जी वैसे चराओ। लेके आऊ। हाँ, तब के बहिनी, ये कुल करे के द। एकरे बाद अब चहुआ तो हबई के है न, दौड़ के चला आवत हन, का करी तब, बताओ। अब तू बोला। मैं तो बोल। तोहार बिट्टी गई नहीं, पूछे है। हाँ, बिट्टी हमार गई। आज कितना दिन गायब है? आज पर चला बढ़िया बहिनी, अपने घरे नीके सुखे रहा, लड़का लाई, उहै नगद बा। अब बियाह फाने है तब आई है। अब उहै बियाहे लाई। हाँ, अब उहै बियाहे। यार नहीं। नहीं। तो मेहमान घर आई रहत हैं, कतौ देश पर नहीं, बम्बई है। हाँ। हाँ, बम्बई। चला ठीक है, जा। अब ये रही घरे? घरे उहै बाटे है, देवर आई बा, देवरानी आई बा। और बूढ़ा है, ये चार जने हैं, बेटवा के लेके पाँच जने। सब ठीक है। आवत हमार करबू कि ना निकलबू? ना निकलब, का करबू? आया बानी निकला, कब खोजत हऊ, अपुआ त आया हऊ, लड़का उलाई लेके चली आई। ना, ना निकलब, जा। ना निकलब, इतना जबरदस्ती न देखा, देखा हमार चना कुल चरिया आवत है। का करबू तू? और ऐसे खोटब, जा। ना निकलब। अभी देखा तब हमार पतोह हो तब तोहसे खूब खोटब। हाँ, चना ना खोटा जाइए हो। हमार कहा नाई करत हऊ, पतोहू कहा कर ले तू आवत झरझरात। हाँ, ना खो निकलब, जा। चली है, चना खोटा भी तो हरकत है। चना खोटा बिना नाई कोर से चार आवत जात आइन, एक जनी जात आइन, चार जनी आवत आइन। चार जनी जात आइन तो एक जनी, दू जनी आवत आइन। का करी? केतना हरकत, हरकत में पिराय लागत। कथा भी डबो है हो तब। बताओ। बोए आई खोटहा खाया बिना बोए समझ के। मनाई संभाल, संभाल बोआ खात है। का करी अभी मनाई? कोर से चरा तो ना आई। का करे मनई, सादा लोभी वाला चीज न खाए। कहो, कब के हमार बूढ़ा आए रही, तोहे हरकत है, तोहे सुनात नहीं ना, निकले के नहीं? नहीं। नहीं निकले ना तू? नहीं, ना निकलब। नहीं निकला, ई बताओ, हम अपना बिना बोए है, तोहे सब बिना बोए है। नहीं, ना निकलब, तोहे के तहार हवे।